पीछे देखो, पीछे। बस, बस, बस। पीछे तो देखो। जा, का ठेलत गया, इतना नीक लागत है, बतात कि आराम मिलता है। एक स्टोरी लगावे कहत है ना, जबरदस्ती ना। जो है कि गोहुआ खड़ा हो गया बेटवा, हैं? बेटा, गेहूं सींचत है। का सो भवानी? मेरी आँख पिरा रहा है। प्रवेश करे है? बाबू, मेरी आँख पिरा रहा है। तुम्हारी आँख पिरा रही है तो बेटा, हमारे हाथ में चुन्ना काट रहा है। ससुर के नाती। काका, चुन्ना त पीछे काटत है। भाई, एक घंटा मारब। अच्छा, हमसे बतिया बतिया तो यही ना लागत तोहरे? ना है बाबू, अच्छा लागत है। हाँ। अच्छा, तोहरे घरे वाले मान ला जान गए, तो बियाह करा दिहे ना? नाही। मनाए न पाबू? अच्छा। हम कैसे मनाए पउबे? ओके बात करे तोहका आवे के पड़े ना। अरे बतियाब, लेकिन एक दांत मनावे के पड़े तोहका। हाँ, हम एक बार बताई देब। हाँ, तो ठीक है, मान लेना माने तो कुछ देर रिक्वेस्ट कर लू कि मान जाए। हाँ, ठीक है। ए, तोहरे खातिर इतना कह सकी थी। और का? देखत हा काका, का करता है हियाँ, कैसे पहुड़ा बाटे। बतावा, एका साले के भेजे रहे, जा बेटवा गोहूँ सींच आ, ई कौन चाल चलता है यार? गेहूं सींचत है, देख ले। एक काम कर बेटवा। हाँ? तै तू फोन लगाओ तो बताई। फोन लगाई? हाँ, फोन लगाओ तो बताई हम। अब इनसे पूरी राजनीति पूछब बेटवा, कितना भा, का भा। चुप रहा। कान की फोन करत है एमे। हेलो। हेलो, हाँ बेटवा। हाँ बाबू। कहाँ थे बेटवा? हाँ। मशीनिया घर है, पनिया पावे कि नाहीं? हाँ, पाए ही। पूछा खेतवा होइ गया। अच्छा, ये बताओ बेटवा, खेतवा होइ गया कुछ कि नाहीं? हाँ बाबू, होई निचकान है, थोड़े थार बचा है बस। चला ठीक है, तो आई पंपिया बटोर दी। कहा तही? हाँ। आई पंपिया बटोरवा ले। नहीं बाबू, नहीं, आया जिन। अरे बेटवा, हम कहती परेशान होइ जाबे, उ सुना, आइए तो हाथ बटा दी, जल्दी होइ जाता है। अरे ना बाबू, इतना परेशानी हम सही लेबे का थी, और पंपिया हम बटोर लेबे, तू जानता बुढ़ाई गया है गाँव का थी, अबे जिन करा ई सब काम तू अब। अरे हम कहती बेटवा, देखा पढ़त लिखत है, हम ई जान ले हमरे दर्द लागत कि हमार बेटवा आटा के मरत है, कम से कम साथे हमहू चला जाई निभाई देई ना। बाबू, आ जाबे दिक्कत होइ जाए। अच्छा, ये बताओ कितना भा है, कितना बाकी है? अरे छहर गया, थोड़ से भर गया बस। अच्छा, अबे पूरा ना भरा है? नहीं। चला ठीक है। अरे कहा आज, मतलब आज टहर जाई रच के? नहीं बाबू, आवा जिन, गेहुआ गिर गया हुआ, थोड़ से खड़ा करते ही। अच्छा, ये बताओ बेटवा। हाँ। ओ, का कहते, क्यों बात नहीं? ना, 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 ना बाबू, क्यों ना बा? नाही कुछ बेटवा, हमका खरभरात लागत है तगड़े। ना बाबू, गेहूं टहरत ही ना, टहरत ही। अच्छा, टहरत है। आ देखे, हाँ। सुना? हाँ। एको पेड़ बेटवा गिरे के ना चाही, खूब बराबर कायदे से खड़ा कर दे, आए? हाँ, खड़ा कर दे, खड़ा करते ही। कितनी बेर लागे खड़ा होए में? बाबू, ज्यादा से ज्यादा 15-20 मिनट बस। अरे तो बेटवा, हम कहती पैरा भेज लेत आई, तई हमहू बन्हवा दी, खड़ा करवा देई। ना बाबू, कष्ट जिन सहा कहत ही ना, हम कह लेबे होए वाला है तबो। पूछा दूसरे के पठाई दे। अच्छा बेटवा, दूसरे के भेज देई? ना बाबू ना, ई सब काम ना करे के चाही। बता, दूसरे के भेज देबे का, तो फिर गाँव जाइए बता दिए कि उन खेतवा सींचत रहे का, सब गेहूं गिर पड़ा। अरे तो बेटवा, हम कहती मानता ही, तू कहता बुढ़ान हा बाबू, परेशान जिन हुआ, मतलब हम आपन साथी बराती भेज देई। बाबू, रहा देते हैं। काका। हाँ। चलो ठीक है, रखा, रखा। चलो ठीक है बेटवा, रखत ही आए। ठीक, ठीक है बाबू, रखा, हम आवत ही आए। देखिया कितना झूठ बोलत है। बतावा, ई गेहूं खड़ी करत है। बतावा, गेहूं नहीं। हैं? ये आपन जिंदगी खड़ी करता है बेटवा। आवा, चला जाए। ये सारे के दिमाग कबो न होए। पीछे देखो, पीछे। पीछे तो देखो। जा, का ठेलत गया, इतना नीक लागत है, बतात कि आराम मिलता है। एका स्टोरी लगावे कहत है ना, जबरदस्ती ना। जो है कि गोहुआ खड़ा हो गया बेटवा, हैं? बेटा। गेहूं सींचत है। कसो भवानी? मेरी आँख पिरा रहा है। कहाँ से प्रवेश करे है? बाबू, मेरी आँख पिरा रहा है। तुम्हारी आँख पिरा रही है तो बेटा, हमारे हाथ में चुन्ना काट रहा है। ससुर के नाती। काका, चुन्ना त पीछे काटत है। भाई, एक घंटा मारब। फालतू ना बोला करा। ए बेटा, इनका पकड़ बताई। ए काका, हम पकड़ब ना। बताओ, जाओ ना, बता देता ही। ए बाबू। शांत खड़ी रहा ऐसे। ए बाबू, सुन ले हमरो। आ साले, तोहार सुनी हम, बोल। अगर उनका हाथ लगा दी ना, ठिकाए ना, केउ जनी हाथ लगाया जिन, बता देता ही। जबान बंद करबे कि ना तो आज? हम जबान बंद कर, लेकिन उनका केउ छू ना सकत। देखा था, पीछे देख। उनका केउ छू ना सकत। काका। हाँ। ए धरती पे 70% पानी है, लेकिन पता ना सब कान के प्यार में डूब के मरे चाहत हैं। अरे का करी है? बताओ। अरे, ई बता। गेहूं सींचत हैं। तोहका गेहूं सींचे भेज रहे, का करता हता हियाँ? तो गेहूं में पानी लगाए तो वही। अरे हम मानता ही बिजली खड़ी होकर खबर ना तोहका, 1 घंटा होइ के बिजली गए। अरे तो हम कहते घरे पहुँच जाओ जा तू। इनका आदत सुधारा नहीं तो बह जाई ऐसे किनारे। तू भवानी से का करती है? हम आए रहे आपन खेत देखे। अरे तो अपने खेते में रहतू तू, हियाँ का करे आऊ तू? अरे ता खेतवा हियाँ बाटे? बा हुआँ बा हमार खेत। तो हियाँ का करे आया है? हम आए रहे वैसने। करे? हाँ? ई बताओ, तै सुधरबे कि ना? हम सुधर गया। हाँ, बस ऐसे मुँह से कह दें सुधर जब, सुधर नहीं जिन कह ले, जब बांध के मारा। इहे चीज तोहका कहे बेटवा, ई पम बटोर ले, तो हियाँ बढ़ के ई पम बटोरत है ना। चला तोहका बताई दा तोहरे घरे हम। पहले इनका सुधारा समझे, पढ़े लिखे के ना। डंडा हो तो बेटवा इनका हम समझा दी। तोहका नहीं लिया गया ना। उनके ऊपर टारगेट जिन रखे, बता देना, पास देब गाल तोहार पूरा आज हम। नहीं, हमको पता है। हम लिया कि ना, काका इनका समझाए ले। इनका काहे टर्रात है तू? तोहरो कोनो कमी पाऊ ना तो बताऊ तोहरे। हाँ, जा, जब कमी इनका लेके जाए काका। हाँ, कमी सुधारे उनके तू। बड़ा नीक है ना। चला घरा, काकी लगत बताई तोहका हम। इनका बियाह का कदी होई जाए तबो। तू सीधा माइक लगे चला बताई अपने। चल, चल। ओ काका, ओए। ये तो सारे सोवे नहीं देते न घंटा। कस भैया? मतलब यार, तू ऐसे बोलबे हमका? अरे यार भैया, हम जानी हमारा लौंडो आटा है, बैठा। हाँ, लौंडवा तो है, तो काका कहे आए। चला ठीक है, और का हाल या बतावा? हाल चाल ठीक है, सिंचाई दे दिया। सिंचाई? हाँ, 4 घंटा चली है आपकी। 4 घंटा? काहे चौंकत है यार, 4 घंटा मशीन चली है यार। हाँ यार भैया, हर दांत 2.5 घंटा लागत है। अरे यार, 2.5 घंटा लागे, 1 घंटा लागे, उसी हमसे मतलब ना है ना। अब की बार 4 घंटा चली आए, अब ओका पानी तोहका देखे के रहन कहाँ जाता है। अरे भैया, ये सब हम ना मानब, तोहार मोबाइल आगे होए, मतलब घड़ी आगे होए तोहार। मतलब यार, अब तू वो उल्टा सीधा काम ना करे, 4 घंटा का पैसा दे, हमारे समझता है कि ना, सिंचाई पिचाई अब देवा ना करब, एको दाँय पानी तोहका। अरे यार भैया, हम कबो तोहार सिंचाई रोके है? हाँ तो लावा, अब क्यों लावा? अरे तो 4 घंटवा कैसे देई हम? यार, ओका अपने लौंडा से पूछा यार, कैसे देबा, कैसे ना है। पानी वो लगाए रहने, देखा तो रहने, कहूँ मुसबेल्ला रहन होए, बह के होए। ए, तेरे की। अच्छा तो भैया जानता है? का हो? 2 घंटा रुका रहता, संझो तक दे देबे हम तो आए। पक्की बात अच्छा, करे। पैसो कितना भा? अरे, 4 8 32, 320 रुपया। 320? हाँ। चलो, समो तक दे देबे। चला ठीक है, पक्की बात करा, शाम की पैसा मिल जाए के चाहिए। अरे भैया, का हुआ कसम खाई है, मान लो संझो के न दे पाओ, सवेरवा दे देबे। ए यार, चला ठीक है, लेकिन पहुँचा दे, आवे कि न होए। ठीक है, ठीक है। सुनना जनी कौन पानी लगाए रहे, 4 घंटा लगाए दे है बाटे। ए काका या। का तो भैया? कैसे तू पनिया लगाए रहा यार, हमारे और देख खेत पाक रहा नु, फिन भर गवा। फिन भर गवा? और का कम बिहान बोआए, अब आज गए देखे जान तो कच्चा हो के पानी भरा है। अच्छा, अरे यार भैया बिगड़ा जिने यार, वही लांडवा सारे के भेजे रहे हम। अरे तो बिगड़ी नहीं तो का करे, ओका चल के सुखवावा बापू दुनिया ने फिर। भैया सुखात ना पाउब हम। अरे दो चार रोज या भगवान घाम करे, घाम हो दे झुराई जाए यहाँ पे। दो चार रोज जोन तू कहता है ना, हाँ। वो तो वो लेट होता है। लेट होता है? और का? अरे 10 दिन लेट है पोया यार। तो फरे न त का तू देबे हमको और दुआ? अरे हमारे घर ले ले यार, परेशान जिन करा यार भैया। चला बहिने तू दे दे, 5 किलो दे दे बहिने। ये तो यार हम अपने लौंडा खुदे परेशान है, आ तू जो ना खुदे परेशान करता है। अरे तो यार का करे भरे फिर? अपने लौंडा कह दी तक देख के पानी लगावत। अच्छा, एकर मतलब बाटे, उन्हें करदसना आटे। अरे लौंडे! का बा? पहले हियाँ बताई तो का साले। एक तो खेतो हमार भर दे यार, ऊपर से तू शांत रहा, बताई यार भैया, अब देखा, ओका पगलेट है सारे समझा। अरे तो यार, पानी लगावे के चाहिए तो अपने खेत में लगाओ, का करे हमार भर दे? बैठ, पहले बैठ। अब का करे हम? अब का करे? कुछ करे ना है अब की। हाँ, अब की कुछ ना करे, बड़ा नीक काम करके आया है। 4 घंटा के पैसों के दे। किस 4 घंटा? 4 घंटा सिंचाई मांग के गा हाँ मशीन वाले। 4 घंटा लागा है? और का? जौन हमारे खेतवा भर दे यहाँ बगलिया वाला। आपा तो भरबो भाई, इनके खेत में पानी कैसे गा? तोरे खेत में पानी गा है हो? तो कितना बिना हमारे बाटे, ओका चल के सुखवावा पानी। हमका का पता पानी जाता है कि ना जाता है, बांध ना पाया है, देख ना सकत रहा है। ससुर के नाती, उनके गलती है, तो गलती है। हम हुआँ सींचे करे, तू करे सींचे? कहा खेत का कर सींचे जाब हम? अब ला काका देखत है? इन्हें साले मूड जिन खराब करा कहा था ही हमारे। तहार मुँह 2.5 घंटा के पैसा दे कि 4 घंटा के पैसा दे कि साले तोहार आदत सुधारी हम। ओकरे बाद इनके चली खेत सुखवाई हम। का करी बोला अब? चला हम जाते हैं, लेकिन दोबारा ऐसी गलती कहीं ना करिए, ठीक है ना? पानी लगावा करा तो ओकर रखावा करा हुआँ कि मेड़ ऊपर आके बहता है, कहाँ जाता है पानी। चला ठीक है भैया, गलती क्षमा करा, अब इनका हम भेजबे न करब। तू बड़ा नीक सींचत है ना कि कुल उधरे तो रहत है। चला ठीक है, गेहूँ जिन दिन कटबे ना, वही दिन हम खोल के भर देब। तू भर देबे तो कहार समझ में आए तो। का साले कहा दी, जबान जिन ज्यादा लड़ावा ना। साले अबे आया है, तीर के आया, ओका जवाब दे दिया तू। ससुर के नाती। जा उठा, भागा यहाँ से। यही भी नहीं बुलाए रहा है? हाँ। जब नहीं तब ठोकते रहत है। ओका साले भाई, जबान चप्पल मारा भाई।